आज हमार बहुत जोर से कचालू खाए के मन करत है, बहुत जोर से। एक मारे बहिनी आलू उलू उबाल के निकोल उकोल के धरे हन। चलत है गरम गरम चाय बनाएब और कचालू बनाएब, तब मस्त के खाब। जल्दी चाहवा हमार पाकत है, तब लाओ धनिया पतवा तो काट ले, फिर ओकरे बाद गरमे गरम कचालू चाय मस्त के खाई। चमेलिया, हे चमेलिया! का हो अम्मा? अरे चमेली बहिनी, वही टोकरिया में धनिया के पाती धरे रहन, धोए के लायक हमें दे दे तो बहिनी। कौन टोकरिया में अम्मा? अरे वही टोकरिया में जौन वो सरवा में धरे रहन कलिया। ओका तो बड़की अम्मा मांग ले गई। कौन बड़की अम्मा रे? कौन बड़की अम्मा रे कलुटिया, कौन बड़की अम्मा? अरे मोटका बड़की अम्मा, मोटका बड़की अम्मा। बहिनी, ई सुन के तो हमार देह भर के देह, उनके मोटकनों के और दरिद्र पड़ा रहा था हमेशा कि जब बे हो तबे पहुंची रहा थी मांगे। अपने खेत मारे को धनिया बोए हैं, लेकिन कब्बो नहीं लेके आई हैं। हे चमेली बहिनी, तू ही चूल्हा के लगे बैठो, धीरे धीरे बारो। और चाहवा देखो बहे ना पावे, हम जाए तो धनिया उखाड़ के लेके आई था। हमार खेत तो बा बहिनी दूरे, अब जाए तो नहीं मोटका जिज्जी में से उखाड़ के लेके आई था। अरे भैया बाबू बहिनी लोग, जब तक हम जाए तो धनिया के पाता आने, तब तक हमरे चैनल लोग सब्सक्राइब कर लो आप सब लोग। और ऊपर जौन करिया करिया बटनिया बा ना, ऊक दबा देवत जाओ, जौने हम नौकी वीडियो जैसे भेजी तैसे तुरंते आपके पास पहुंच जाए। और हाँ, अगर वीडियो अच्छा लगे आप लोग के, तो अपने नाते रिश्तेदार में शेयर भी कर दिया करो। और कहूँ जात ना जाए, काहे से वीडियो आगे में बहुत मजेदार है। चले तो हम धनिया पाता लावे, तब तक आप सब वीडियो देखो। और चालू चालू बनाए तो सब जनी खा जा मिलके आपन। एक बोरिया लहसुन धरे रहन, लेकिन ई सुखवा दहिजरा क पूत कुल बेच लिहिस कुल। अब का करी, अक्को आड़ी लहसुन नाई है कि मसाला पीस लियई हम। का कही बहिनी तोहरे लग से, हमरे सुखिया तो हमें एकदम से अघवाए दिया है, अघवाए। लायक धर दिन 2 किलो मछरी, अपने निकल लिहिन। न गरम मसाला बा घर में, न लहसुन बा, मछरी मुर्गा रोज चाही खाए के। एक बोरिया लहसुन धरे रहन चोरवाई के, लेकिन उ छिनगारो बेच ली चोराई के। अब का बताई बहिनी, लहसुन बिना मसाला कैसे पीसी? हे बहिनी, ठिकाए गे, ठिकाए। मोटका जीजी खेतवा नगचरवे बा, आ लहसुनो बैठाए ही। जाई थे वही में से दुई पेड़ उखाड़ लाए। हाँ, नहीं तो का मोटका जीजी बैठ के रखावत थोड़ो होई है वही। जाई थे बहिनी, हम तो लहसुन उखाड़े, और मोटका जीजी भेटाई है, तोहरे लोग से तो बतावत ना जायो, नहीं कि चुगली कर दिए। अरे नून देबे, मिर्चा देबे, दही देबे, चटनी। नून देबे, मिर्चा देबे, दही देबे, चटनी। आ धनियावा नाही देबे रे छोटी ननदी। सास देबे, ससुर देबे, दई देबे जेठानी। सास देबे, ससुर देबे, दई देबे जेठानी। सजनवा नाही देबे रे छोटी ननदी, सजनवा नाही देबे रे छोटी ननदी। नून देबे, मिर्चा देबे, दही देबे, चटनी। अरे नून देबे, मिर्चा देबे, दही देबे, चटनी। सजनवा नाही देबे रे छोटी ननदी, सजनवा नाही देबे रे छोटी ननदी। ई दखिनाही कहाँ जाती बा मारे झुआ के? अरे दखिनहा बहिनी, कहाँ जात हो? या देखा, टोक दिन भतार काटो पहिले, अब काम पूरा नाई होई, चाहे जौन होई जा। काहे नहीं बोलत हो दखिनहा, रिसियान हो का? कुछ नहीं हो ललका जीजी, बस ऐसे जात रहन खेतवा टहरे। अच्छा, अच्छा, खेतवा जात रही हो। अरे ललका जीजी, तू कहाँ जात हो? अरे दखिनहा बहिनी, हमहू ऐसे जात रहन खेतवा में घूमे। अच्छा चली थे दखिनहा बहिनी, बहुत जल्दी में हम, बहुत जल्दी में। हाँ जा ललका जीजी, जा, जा। एनो भतार काटो कान कहाँ से फाट पड़ी। हाँ नहीं ते। अये मोरे मैया, कितना बढ़िया बढ़िया गच्छान बा धनिया मोटका जीजी खेतवा में। आ मोटकनो हथियो जौन है अपने खेत में के नाई लेके गई हैं। हम घरे ले जाए, घरे रही थे उखाड़ के, तो ही में से मांग ले गई हाथी नंदन अपने में के नाई लेके गई हैं। चला मोटकनो, तू एक नंबरी तो हम 100 नंबरी। जब तू हमरे घर से धनिया मांग के लेके जात है, तो तोहरे खेते में के हम उखाड़ के ले जाब धनिया। चली बहिनी, उखाड़ ले दू चार पेड़ हाली हाली, और यहाँ से खसकी। हाँ बहिनी, नहीं तो जानते हो, गाँव देश के मनई कहूँ देख ली है, तो ये कहिए कि ललका धनिया चरावत रहे। लावा दू चार पेड़ और उखाड़ ली। ललका जिज्जी, आई रे मोरे माई, ई दखिनाही यहीं आई गई। अरे ललका जिज्जी, मोटका जिज्जी में के धनिया उखाड़त हो? अब तुमसे हम का बताई, ओ दखिनहा बहिनी, हम रोज अपने खेतवा में के धनिया लेके आइला। रोज धरे रहे था, मोटका जिज्जी हमरे बिटिया से मांग के उठा लेके जाती। वही गुस्सा के मारे हम कहेन आज मोटकनो खेते में के धनिया लेके आई हम उखाड़ के। हाँ, हाँ, तब तो सही करत हो ललका जिज्जी। अच्छा हे ललका जिज्जी, जाई हम मोटका जिज्जी में के दू पेड़ लहसुन उखाड़ ली। तो जा तू नहीं उखाड़ ले तू। लेकिन हे ललका जिज्जी, मोटका जिज्जी से बतायो ना। अब भागत तू दखिनहा बहिनी, हमरे कौन गर्ज पड़ा है कि मोटकनो से बतावे जाब हम। अच्छा ठीक बा, ठीक बा। जबले दखिनही लहसुन उखाड़त ही, तबले ला हम दुइ पेड़ और धनिया उखाड़ लेई। जैसे मोटका जिज्जी हिन तंदूरा यस, वैसे मोटका जिज्जी धनियो है, लहसुनो है, कुल तंदूरा यस। बढ़ियन बड़ी बड़ी मोट मोट खौलारा यस। सोचे रहन कि लहसुन पाती तूरब, लेकिन पाती उती नाहीं तूरब, सोझे लहसुन नहीं तूरब। चलत है दो चार पेड़ मोट मोट उखाड़ लेब लहसुन। हाँ, नहीं तो मोटकनो देखत थोरो है नहीं। का रे ललकी दखिनहिया भतार काटी ने, तोरे हमार धनिया लहसुन चौपट कइ देथे चौपट। जौने के मारे हम ना लेके जाइत। हो देखा, दोनों जनी जूती ही ना आइ के। अरे मोरी माई, मोटका जिज्जी तो आइ गइन। जब तक ललका जिज्जी से बाजत है, तब तक ला लहसुन पतवा बलौचिया में धइ ली हम लपक के। हाँ, हाँ, ला धइ ली। हाँ, अब ठीक बा, धइ ली हम। मोटकी जानू नहीं पा। का रे दखिनही, अबे तोका नाहीं सुनात है? अच्छा, ई बताओ तहरे दोनों जनी, हमरे खेतन के धनिया पत्ता काहे खोटे हो तहरे, हाँ? हमार लहसुन काहे उखाड़े ही? राम जाने जिज्जी, कौन कसम खाई कि तोहरे खेतन के धनिया जो उखाड़े होई हम। धनिया का उखाड़े के, हम तोहरे धनिया क हथवो नहीं लगा है, हाँ? तनिको भर हाथ नहीं लगा है, मोटका जिज्जी, तनिको भर। एनी दखिनहा भले उखाड़े हुए। हे देखा तो ललका जिज्जी, झूठे मूठे हमें ना लगायो। हमका कब देखी हो तू धनिया उखाड़त, हाँ? बताओ तो, कब देखी हो? अभी ना आए हन तब देखे हन, दुनो जनी उखाड़ते मिली हो धनिया मा। और साफे साफ इनकार करत ही नहीं। जब नाई उखाड़े हन तो काहे ना इनकार करी, हाँ? हे बड़का जिज्जी, तोहरा विश्वास नाई है तो देख लियो, अक्को आड़ी लहसुन लिया नाई हन तोहार। वाह देखो वाह, एक मुठा धनिया के पाती उखाड़ के बहाए हो तोहरे। उखाड़े हो कि नाई उखाड़े हो तोहरे? देखो तोहरे दुनो जनी कि नाई देखियो? हाँ, उखाड़ा तो है मोटका जिज्जी, लेकिन कौन कसम हम खाई कि तोहार धनिया हम उखाड़े हन? यानी ललका जिज्जी भले उखाड़े हो तोहार धनिया, हम नाई उखाड़े हन। का कहे रे दखिनही, का कहे ते? हम उखाड़े हन धनिया मा? मारा तो तोहरे दुनो जनी हमार पूरा खेत सत्यानाश कर दे तू, सत्यानाश। तोहरे सब जनी के मारे ऐसन कौनो चीज नाई है कि बचा रहे हमार। हे ललका जिज्जी। का रे दखिनही, देखा तू मोटकनो कैसन आई थे ना? हाँ रे दखिनही, हाँ तो सही कहा थे। अपने सबके खेत में की जौने पावत हन तौने उखाड़ के ले आवत हन ना। तब नाई कहत। हम तो कहा थे ललका जिज्जी, चला पकड़ के कचरी देवा जा, होई जा दुरुस्त। अरे मोरी मैया, ई का कहा थे रे दखिनही? हाँ हो ललका जिज्जी, हम सही कही थे। इनके मोटकनो बहुत चर्बी होई गया है, जब्बे पावत हन तब्बे हमरे दुनो जनी सताए रहत हन हमेशा भैंसियो। हाँ रे दखिनही, हाँ, बतिया तो सही कहा थे। चला फिर ललका जिज्जी, चला। अभी न गई नहीं तोहरे दुनो जनी? नाही, नाही जाब। का उखाड़ लेबू मोटकनो तू, का उखाड़ लेबू? अब हाँ, ललका जिज्जी धनिया नोचे हन, हम लहसुन उखाड़े हन। का कर लेबू, का कर लेबू तू बताओ? अब ज्यादा बोलबू, ई पकड़ के हूँ की देब, हो जाबू तू दुरुस्त, जानियो? सत्यानाश हो तोहरे दुनो जनी के। एक तो करो चोरी और ऊपर से सीना चोरी करे थी नहीं। अब्बा दू दू फाइट लगाएब ना, जाए गिरबू बहरिया तोहरे दुनो जनी, जानियो? हे मोटका जिज्जी, अपन भलाई चाहा तो निकल ले यहाँ से, नहीं तो अब्बा दुनो जनी मिलके हुमुक देवल जाए तो शुद्ध हो जाबू, जानियो? अरे रे मोरी मैया, दखिनहा भतार काटो, तू हमका कचरबू? रह जा, अब तू ले लियो। बोल दखिनही बोल, ते हमका मरबे, हमका कचरबे ते? अरे ललका जिज्जी, मर गए रे, मर गए रे, बड़की मारतिया। रह जा दखिनही, रह जा, ई मोटकना झुरवा पकड़ के हम लटक जाए थे, रुक। अब्बा ये खुदे गिर पड़ी है अपने भद्दे से। अरे मोरी मैया, अरे राम हो, अरे बाबू दादा, अरे दादा, बचा, बचा। दौड़िया दखिनही, दौड़िया। मार मोटकी, मार मोटकी भैंसिया का।